अब तो बताइ दो भाई, अब कौन दिक्कत है? कहा, हमार तोहार कोनो झगड़ा है? अरे रुपया के व्यवस्था तो तोहरन के वजह से भवा है। हैं? तोहरन वजह से भवा है हो। भैया, हम लोग कही थे। दसन दुकान पर देख भए हन, जेकरे खियाँ जाओ ते यह कहत है कि बाबू काम नाय है, काम नाय है। अब हम निकले हन काम ढूंढे, कोई कमवे नहीं देत है हम्मे। ये होटल बचा है आखिरी उम्मीद, तनिक इन्हीं से पूछ ली, मिल जात तो ठीक रहा। भैया। हाँ भैया। काम हेरत रहन, कोनो काम धाम मिल जाई आपके हियाँ? ना है, काम वाम ना है। हाँ? काम वाम ना है भैया, कहो तो पकौड़ी वकौड़ी खवाई दी, काम वाम यहाँ ना है। पकौड़ी ना खवा बाबू, अगर होइ पावे तो काम दइ देउ। ना भैया, काम वाम ना है। अभी दुकान ज्यादा दिन चल ना पाई। पहले तो कहिन ऐसा है, सब्जी के धंधा करा जाए, दोनों जने आधा आध रुपया लगावा जाए, पार्टनर में खोल लिया जाए। अब पूरा दिन कहूँ नजर ही ना आवत है, ठेला लइके आई, लगाई, बेचे, कहूँ 10 मिनट के लिए चला आई है, ओकरे बाद फिर निकल जात है। नजर ना आए है, दोपहर होइगा है। ले भैया, आलू 20 रुपया किलो, लौकी 10 रुपया किलो, बैगन 30 रुपया किलो, बोड़ा 20 रुपया किलो। आ गया? बेचे कुछ भैया? अब ऐसा है भैया, हमार तोहार ना निभा पाई। हाँ? हाँ। ई काहे हो? ऐसा है, देखो, जौन तोहार होए भैया, यही मा आधा आध बाँट लो, आपन दुकानदारी तो अलग करो, हम आपन अलग करी यार। अच्छा, ई बता, भवा का हो? अरे भवा का? ठेला लइ ले आई थे 5 किलोमीटर दूर से, अकेले पैदल दौड़ौते, और तू नजर ही नहीं आवत हो, बेचे क होत है तब नहीं नजर आवत हो, संझा का आवत हो, रुपया आधा गिना के चल देत हो। अच्छा, आज ले आए ढकेल के तो बहुत दुख लाग गा। हाँ। मने ई बतावो, एक महीना से हम लाई थे, तब तोरे रोजे काम रहत है, आज खाली हमरे खियाँ धान बैठा था, तो देर होइगा, तो चिल्लात हो। नहीं भैया, यही में ना चल पाई। दोनों जने जब दुकाने बैठबो साथे, तब बैठा जाए, नहीं तो वह दिन दुकान लगबे ना करी। ना बेचो सब दे और का। ले भैया, घोइया 40 रुपया किलो, कुंदरू 20 रुपया किलो, टमाटर 80 रुपया किलो। अरे, हे भैया। हाँ? अरे कुछ बेचे ओचे है यार, लाओ माल दो, हमें खर्चा है यार। अरे कुछ बेचे का, 100-200 रुपया के बेचे नहीं, बताओ, 10 ठो लेबर भेज देउ कि जाओ दुकाने सब्जी लइ लो, वतरा जब पूरे दिन मा ना बिकाई तो उन्हें का पूरा तौलाइ देउ, आपन तो खेती कराओ, फ्री मा सब्जी हम देई। अरे यार, हम कहाँ पैसा लिहा जाए? नहीं, नहीं, नहीं। रोजे तोहरे खर्चा लागत है, खर्चा हमार कौनो नहीं लागत है, हमार तार को, ए, छोड़ बे, ए, छोड़, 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 हट, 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 दुकान से हट। इतना यार, वैसे ही मूड ना खराब करो यार, सबेरन से नहीं मूड खराब है, तो हूँ आए बेचे में पागल थोड़े आदमी नहीं कर। ए, पैसा दे यार, बताई। बेचत ना हो का? हाँ? बेचत ना हो। खरीदबो? तोरे हालत से लागत है, तू एको सब्जी खरीद पइबो? लो खरीदो, भैया 80 रुपया किलो है, लो 1 किलो तौलो हो इनके। अरे यार, पैसवा रखे हो तो दियो, बताई, काम है यार। पैसा ना है बाबू। हाँ। काम धाम हइये ना है, हम सोचा देखिन ली, देखिन के पेटवा भर ली। देखिन का? हाँ। तो अब पीछे सड़ा बहाने खाइ लो, देखे का मतलब है यार? अरे यार, हम कैसे पैसवा रखे हो यार? अरे यार, जब ये 100-200 रुपये बेचन है, फिर आ गयो पैसा मांगे, तो हम मूड खराब किया है एकदम मैं से ने। यार, 1 रुपया हमें मिल नहीं पावत है यार, तो पूरा पैसा खर्च कर डालता। तब कितो तू लइ लो, कितो तोरे लेबर का सब्जी पहुंचाइ दिया कर यार। अरे यार, तो हम कहाँ लइ गए ना, आज तक पैसा एको एक हम जनते नहीं हैं यार। नहीं तो हम जाने थे, हम जाने थे, पूरा दिन मेहनत करी थे, एको दमड़ी के दाम नहीं जाने थे यार। करो मजूरी करते हैं तो 300 रुपया संझा कम में मिलत था। तू का मेहनत करता हो यार, सारा मेहनत हम करी थे, पैसा तू लइ जात हो। ए, तो यार छुओ ना यार, वैसे मूड बहुत खराब है भाई, काम बताओ कौन काम है? नहीं तो भैया कहूँ काम वाम होए तो देवाए देते हो। हैं? काम? काम धाम हो तो देवाए। काम तो वैसे का कह लेत हो? अब जौने काम मिल जाए वही कइ लेबे, गरीब मनई का करी, बोझा ढोए कोई बोझा ढोई, बोरा ढोए कोई बोरा ढोई। ऐसा है, सुन लो। हाँ? अब दुकान पर दोनों जने ना बैठब। ई काहे हो? अब दुकान पर ही लौंडा बैठी। बड़ा मेहनती लागत है, चेहरा से गरीब भी है, जानत ना है, ईमानदारी से पूरा काम करे। नहीं, सही, सही। अब संझा का पूरा हिसाब देबे, तोहूँ ढेल जंगराई करता तो अकेले मर ना पाए भाई। अब रख लो, जौन 4-6 हजार ले दे दे महीना। ठीक है भैया, मेहनत तो हम ही ज्यादा पड़त है, तो हमहू तो सोचत हैं कि यह कर रख ली। ए, सुनो हो। हाँ भैया। देखो, काम अगर करे क है, तो काम चोरी ना चल पाई। सुबेरे 6 बजे ठेला लगइबो, रात के 2 बजे बंद होई। बिल्कुल भैया, काहे नहीं करबे? काम करे खातिर तो हम आया हन। हेरी तो 10-15 दुकान पर पूछ चुके हन, सब कहत है काम ना है, काम ना है। नहीं तो काम तो है, जब रुपया, जब महीने के 5000, और वही में खायो पियो रहो आपन भैया, रहे भाई व्यवस्था हमरे लोग के पास ना है हो। चाहे जहाँ पर रहे भैया, और व्यवस्था कहाँ ठीक है भैया, ठीक है, कौनो बात ना है। हम करबे, या का करे के, यही बेचे के है? या का बेचे के है, और ईमानदारी से एक एक रुपये के संझा के हिसाब लेबे। भैया, बिल्कुल देबे हिसाब भैया, और का करबे हम? हाँ, तब ठीक है। तौला रहे भाई, सब्जी वही हिसाब से सब्जी तौला है वैसो भी, कोनो दिक्कत ना है, तू बेचो और हम जाइत है अपने घर का। तो अब आई थे 2 घंटा बाद, तुम्हें बताई थे भाई कि कहाँ ठेला खड़ा होता है हो। ठीक है भैया, हम ये खेते में काम है यार। तोहार काम यही तो देखो फिर। ठीक है भैया, जाओ, दोनों जने जाओ, अब हम देख लेबे, अब हम बेचब बढ़िया से ना, जाओ, जाओ। एक बात और सुन लो। हाँ? जैसा अगर मान लियो, हम नाहीं हन दुकानी पे आए रुपया पैसा मांगे, तो दिहो ना, नहीं तो फिर तोरे हिसाबे से पैसा कटे। ना देबे भैया, ना। हाँ, जब दोनों जने साथे आइब तब्बे हिसाब होई, नहीं तो ना होई। ठीक है, ठीक है। ठीक है, हमहूँ जाइत है। जब दोनों जने साथे रहबो तब्बे देबे, जाओ। ठीक है, आए? हाँ। तो बेचो, हम जाइत है। जाओ, जाओ, जाओ। ठीक? हाँ, जाओ। हाँ, जाइत है। आओ भैया, आओ, मद्दा लग गवा ललगुजउआ आलू मात्र 30 रुपया किलो, टमाटर मात्र 40 रुपया किलो, बैगन मात्र 50 रुपया किलो। आई जाओ भैया, मद्दा लग गवा मद्दा। आज रोजा घेतिन चमकाई दी पानी मार के। ये। ए, इधर आओ। नमस्ते, नमस्ते मालिक। नमस्ते भैया। हैं? ऐसा है। अबे, ये बताओ, इन्हें मालिक होय? ये दुकान के मालिक इन्हें होय, हम ना होई का? नमस्ते इन्हें करबो? अरे आपो हो मालिक, माफ कइ दो, नमस्ते आपो करी थे, नमस्ते मालिक। हाँ। अरे यार, जे मालिक घर लागी ते का करिहैं कि सबका करिहैं यार? नहीं, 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 तू मालिक घर लागत हो, हुआँ लागत है कि ससुरी पाता काटत रहो कहूँ। अब आए हो बताओ तो मालिक घर लागे थे। अरे ला यार, पैसा लाओ, पैसा कितना बेचो भैया? बाज के मालिक, ये भवा है। हाँ। 2000 भवा है मालिक। ए, रखो ना। 2000 भवा है। 2000 भवा है? हाँ। और इनके महीना भी तो पूरा है यार। हाँ मालिक, महीना पुरियाए गवा, हमें पैसा दे देते हो तो ठीक रहा। बहुत है यार, चाहे अगले महीने में ले लियो भैया। नहीं, महीने में रह जाओ यार, नाहीं, चलो। नाहीं मालिक, देखो वैसे काम धाम नाहीं मिला, गरीब आदमी हन, वैसे हमरे पास कुछ है नाहीं, पैसा नाहीं देबो तो बहुत दिक्कत होइ जाई। कई रुपया का देख रहा है यार, हम तो भूल गए। या का 15 थे। अरे, अरे, नाहीं, नाहीं मालिक, नाहीं, 5000 पे बात भई रहा हमारा आपसे। 5000 पे। अरे यार, 5000 रुपया? मूर्ख हो यार। राख लिहन कामे पे यहाँ, तो तू कहता कि 5000 पे यहाँ, 5000 पे इन्हें क्या सब्जी बेचे के राखी यार? अरे यार, चलो ठीक माना, 5000 दे दिया जाए, जौन मेर काम चोरी करत है, मने 1 किलो सब्जी कस्टमर ले आवे तो वैसे धरत है, ये ऐसा ही धरत है। तब ये मेर मने कस्टमर कतरा तू डेल के हो, हम लोग 20-20 हजार रुपए की दुकानदारी रोज पर पैसे करते रहन, आए हैं 2-2 हजार रुपए रोज देत हैं। ऐसा है। दिन भरे में यहाँ 5-5 हजार के धंधा कइ के दी थे मालिक, ऐसा ना कहो, काम चोरी ना करी थे। 2000 लो, अच्छा चलो हटाओ, और तू निकलो। रुको यार, 2000 काहे देत हो यार? हाँ? ऐसा है, ये लो, पकड़ो, 1500 लियो। हाँ, जाओ, जाओ, तू 2000 250 हमें दो ना यार। दे दे भाई यार, बेचारा भट्ठी पा ले लियो। हाँ, अबे, अब तुहे नहीं काम है, तहार काम ही नहीं है यार। हाँ? मने यार देखो, सीधा सीधा 2000 रुपया दे, बात भा 5000 रुपया मांगत है, हैं? मालिक, बेईमानी तोहरे बहुत कैले हो मालिक हमार, लेकिन। नहीं भैया, तू लोग निकलो, बताइए, गरीब आदमी का रखे ही ना चाहिए यार। अरे, 15 किलो सब्जी कहाँ सड़ गया बे, जौन बतावत रही काल हम? बेच ली यार। पूरा सब्जी बेच के रुपया खाए गयो है। सब्जी हो सड़ी नहीं तब का होई बताओ, जौन बिकाई नहीं, जौन चीज ज्यादा दिन से धरा रही तो उ सड़बे करी मालिक। अच्छा, बौराहा ना बनाओ, आज तक हम लोग ठेला लगाए तब 1 किलो सब्जी नहीं सड़ा, तू लगावे लग गयो तो महीना में 15 किलो सब्जी नुकसान होइगा। चलो भैया। कौनो बात ना है मालिक, हम अब आज के बाद आपके यहाँ काम ना करब, हमार पैसा पूरा दे दो, हम जाए। पैसा? चंदा ला तो बताए सर, भागी ना हो। साले मुड़िया फोड़ा बाप। तुरंत मारो, भड़ाक दे भाई। ताकत है यार, मारो, पता नहीं कि इनका मारे ना। ना, ना भैया, ना मारो दादा, जाई थे, कई लो बेईमानी, गरीब मनई का फरियाई नहीं करो बेईमानी। बात भर है। ऊपर वाला कहूँ ना कहूँ देखाई जरूर। बेच के देते, महंगा सब्जी बेचत रहा, हम तू तो सस्ता बेचे, कोई नहीं खरीदत रहा, उसे खरीदतो रहा। ऐसा है, फायदा ही होइगा भैया कि गाँव का हम लोग सब्जी बेच लेनी, साला हियाँ लगाए के बेचे। तो अब हियाँ हमहो तो लगाए के बेचा चाहिए, का है, टेंशन ना लियो। हाँ? 2 क्वार्टर लावा करो, हियाँ पिया जाइयो, बेचा जाइयो यार, तुहूँ दुकाने पे रुके सिखाओ अब। अच्छा, ठेला ले चलो आगे, चलो आगे ले चलो। ले भैया, लौकी ले 20 रुपया किलो, करैला 40 रुपया किलो। चलो, ई काम तो बढ़िया होइ गए। आपन धंधा आपन होत है, नौकरी नोक पे होत है। हो देखो दादा, एक महीना नौकरी करेन, कहिन 5000 देबे, और दिए के भवा तब दियत है 1500, दुइयो हजार नाई दिहिन। चलो कौनो बात ना है, ऊपर वाला जौन करत है नीके के लिए करत है। 1500 दिहिन तो ठीके करिन, कम से कम आपन धंधा शुरू कइ दिहन। अब आपन चाहे 1 किलो बेची और चाहे 10 किलो, आपन तो आपन है। आलू ले लो आलू, आलू ले लो आलू, 20 रुपए किलो आलू। आए चाचा? हाँ, हाँ, मिल जाई, मिल जाई। कितना दे दी? अच्छा, ठीक है, ठीक है, 20 रुपया किलो। आए चाची? अच्छा, ठीक है, ठीक। बहुत बढ़िया, बढ़िया आलू है। हाँ, देखो। आलू ले लो आलू, बढ़िया बढ़िया आलू, 20 रुपया किलो आलू। अरे कल्लू, अरे यह देखो। का भैया? ये बताओ, हैं? जब तुम्हें दुकान से भगाई दिया तो हमरे गाँव मिला है आलू बेचे के बे? हैं? यही गाँव है भैया तोहार? वही तो यार, हमरे गाँव का पूरा आदमी सब्जी नहीं ले आवत है। या बात है। कहिया बेचत है भैया? हाँ, होई गवा 5 दिन बेचत हो। हाँ? तब भाई तो कही थे कि हम लोग वहाँ चौराहे पे लगाए हैं, काहे नहीं कोई खरीदत है। अच्छा निकलो, निकलो यहाँ से, बहुत तेजी से निकलो। निकलो ना। उतारो, देखिए, हम ले ली यार, आलू कम है ना अपने पास। हाँ? तोहरे तो सब्जी बेचते रहे हो भैया। मैं जानता हूँ। हाँ? उतारो। ये छोरे, हाँ? एक आध पकड़ो, घर में मलकिन का दिखाई दिया आलू कैसा है। हाँ? रुक बे, ना, दिखाई के ना। यहीं वाला आइल भैया। अरे यार, अब दिखाई तो बोल रहा है, नहीं। नवा मेहरारू है यार, अबे छोड़ो, आई थे लेकर। छोड़ो। छोड़ो। हाँ। 20 किलो है बाबू, 20 किलो पूरा लेबो? हैं? हाँ, मार, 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 मार। मेला है। ए भैया, ए भैया, काहे मारत हो भैया? अरे दादा, अरे बाप रे, अरे दादा। ए, कर लो, भाग जाओ, बंद कर लो, गेट बंद कर लो। ए, पैसा दे दे बाबू। पैसवा? साले नहीं तो निकल जाओ, मारा ढोल लपोटा दिमाग। ठीक नाहीं करे आओ, ठीक नाहीं करे आओ, ठीक ना होई तोहरन के सिरे। बवाल होई, बवाल देखेउ चाहे, जौन मार के जहाँ होते तहाँ छोड़ लेतो। बताओ, हम आपन धंधा चालू करे रहेन, अपनो धंधा नाहीं करे दीनी। हाँ, बताइब कहियो, मिलबो कहियो तो बताइब तोहरन के यहाँ हम। हे भगवान, अब तोहरे ऊपर से हमार भरोसा उठत जात है। अरे, ये होते हम में अरे बेटा, सतौते हैं। सुनो। हाँ महाराज, पालागी महाराज। राज करो, ईश्वर से भरोसा क्यों उठ रहा है तुम्हारा? हैं? महाराज का बताई, जे होते ते हमरे साथे अन्याय करत है, ऊपर वाला देखते ना है तो भरोसा ना उठी। अब कोनो मदद करो महाराज। ऊपर वाला सब देखता है बेटा, ईश्वर ही इस पूरे संसार को चलाता है, सृष्टि को देखता कैसे नहीं, उसको सब पल पल की खबर है बेटा, ऐसा कुछ नहीं है। क्या हुआ है तुम्हारे साथ, कोई अनहोनी हो गई है क्या? अब महाराज, दरअसल बात ई है कि हम हन बहुत गरीब आदमी। अब एक जगह नौकरी करन तो वह तनख्वाहो आधा नाहीं दिहिन। और ओकरे बाद फिर वही तनख्वाह से हम आपन धंधा शुरू करन, तो आज मार के हमार पूरा आलू छोलिन, हम आलू बेचत रहन महाराज। ओहो। ये संसार ऐसा ही है पुत्र, यहाँ पर जो सरल है, निष्कपट है, वो हमेशा परेशान रहता है, और जो छली, प्रपंची, कपटी है, वही राज करता है इस संसार पर। महाराज, कुछ मदद करो हमार, नहीं तो ऊपर वाले से हमार भरोसा उठत जात है भाई। नहीं, नहीं, देखो, इतना परेशान होने की आवश्यकता नहीं है, मैं तुम्हारे लिए कुछ करता हूँ। ओम। ये लो बेटा। ये का हुआ महाराज? ये जल है। अच्छा। इस जल को तुम जिस भी आलू पर डाल दोगे, छिड़क दोगे, हाँ। वो आलू सोने का बन जाएगा। हाँ? लेकिन ध्यान रहे, हाँ। तुम्हारा हृदय सच्चा होना चाहिए। अगर तुम्हारे मन में छल प्रपंच कपट है, तो फिर वो आलू सड़ जाएगा। इसलिए अगर नेक कार्य के लिए सच्चे हृदय से अगर ये जल आलू पर छिड़कोगे, तो आलू स्वर्ण में बदल जाएगा, सोने का आलू हो जाएगा। जय हो, जय हो महाराज जी की जय हो। प्रणाम महाराज जी। ठीक है, राज करो, राज करो, कल्याण हो, कल्याण। जय हो, जय हो। मस्त। ओम। हे भगवान, अगर हम सच्चा और ईमानदार होई, तो यह दोनों आलू के यहाँ सोना बनाए दो। ये आखिरी दो आलू हमरे पास बचा रहा, जवन घर में तरकारी बनावे खत्ती धरा रहा। अब आपके सहारा है, और केहू के सहारा तो बचा ना है। जय हो, जय हो प्रभु की जय हो। वाह, वाह भगवान, वाह, वाह, आपके लीला तो अपरंपार है। बन गए, बन गए, सोना बन गए दुइ ठो आलू। अब चलित है और आलू खरीद के लाइब और सोना बनाइब। अब तो हम करोड़पति होइ गए। जय हो, जय हो साधु बाबा की जय हो। हाँ? मजूरों के रेट यही मेर भाग गा है, कामे नहीं करना चाहत है, कहते हैं 400 रुपया रोज दिहाड़ी ले। हम लोग खुदे दलिद्र होन जाइत है और रेट बढ़ते जाता है यार, कमाई नहीं ए मालिक नमस्कार। जा, जा, जा। अबे, ये चीन्हा आदमी लागत है। चीन्हा आदमी? चीन्हा? हाँ। कि अरे वही तो हुआ यार, सब्जिया वाला। हाँ? इधर आओ तो भैया। का मालिक? अबे, ये तो है सूट बूट। ए मालिक, ये सब ना बड़ा पैसा रखा है बे जेबिया। का हो? कहूँ डाका का डायो का? हाँ? डाका काहे डालब हो? हाँ। हाँ, मने तोहरे बेईमानी कइले रहे तो का समझे रहे हो कि हम भिखारी होइ जाबे, मरि जाबे? नहीं, नहीं, यार, नहीं। तो ये बताओ, बिल्डिंग इतना ऊंचा बना रहे, टोपी गिर जाए साला, ये कैसे यार, कल्लू? जेकरे साथे ऊपर वाला है, तेका सब दिए वाला है। सुनो, सुनो, सुनो। ऊपर वाला नहीं इधर आओ। हाँ? यार, कहूँ कुछ जुगाड़ लगाई ली सी। ऐसा है का, बहुत चिरौरी के पूछो, तेल पालिश लगाई के। तब और का, भोला भाला आदमी है। बताई दे, अगर जुगाड़ लग जाए। एक बात नहीं समझ पावा। बोलो, बोलो। ये कहाँ से पाई गो इतना जुगाड़ भैया? हैं? कहाँ से मिल गया? आवा कहाँ से भाई? इतना रुपया व्यवस्था यार, तू हम तो लोग मरा जाइत है। बड़ा आदमी होइ गयो, अब तो बताई दो भाई, अब कौन दिक्कत है? कहाँ हमार तोहार कोनो झगड़ा है? अरे रुपये की व्यवस्था तो तोहरन के वजह से भवा है। तोहरन वजह से भवा है हो। भैया, हम लोग कैसे? देखो, वही दिन मारेव, हमार तनख्वाह नाहीं देहो। फिर वही दिन मारेव, हमार आलू छोल लेहो। वही दिन हम रोहतई जात रहेन, रास्ता में मिले एक जने साधु बाबा। साधु बाबा? हाँ। वह हम्मे दीन जादुई पानी। हाँ? जादुई पानी? हाँ। वैसे का होता है? अब आलू पे यहाँ छिड़काओ तो आलू सोना बन जात है। रातों रात खूब सोना बनायन, खड़ियायन बिल्डिंग और हुआँ फैक्ट्री लगाई जात है गन्ना के हो। बाप रे बाप, कल्लू अच्छा, भैया। कौन पानी दिहे ना? बस विश्वास का करे यार, का पता झूठे बोलत हो। हाँ यार, पानी देखा, पानी पहले देखा जाए तब तो विश्वास करा जाए। कौन पानी हो? नल, तब और का? नल गड़वाया नहीं विश्वास करबाओ? तब और का? नल काहे गड़वाई भो? बोतल में दीन ना, बोतल में धरे हन। कल्लू, इधर ला। बोतल में रखा है, बोतल कर दो गायब। हाँ? अरे, यही का चढ़ाई मंगा लिया जी। हाँ। ए, सही बताओ यार, मजाक ना करो। बोतल में यार पानी डाले से कहूँ थोड़े ना तो आलू सोना बनाई ले यार। दिखाओ, कैसा बोतल है? मजाक का हो, रखे तो हइये हन, मने रखे काहे ना है? देखिए, देखिए, देखिए हम। दिखाई दे भैया, झूठ बोलत है। नहीं मनबाऊ। ना माना जी। ना माना। ठीक है, रुको, 5 मिनट रुको, अब्बे घर में मैं लेके आओ, लेके आओ। लेके आओ। हाँ। देखो, आई का इस तरह बोल रहा है। पानी लियो, इनका छोरो, उन्हें दियो, कहाँ यो भाग चलो अपने तब और का? हाँ। लावे दे यार, बहुत बढ़िया जुगाड़ पाएगा, हम तो पैबे नहीं करेन यार। हाँ। ए, का बा हो? ज्यादा टाइम लागी का? हैं? या देखो, अबही भर के बोतल है, तनिक भर छिड़किया हन। तोहने पे इतना बड़ी बिल्डिंग और फैक्ट्री खड़ी होत ही। देखिए, देखिए। ऐसे देखो, ऐसे हाथ में ले। हाथ में लेके कौन पानी हो कि का होए? नहीं, नहीं, वही दिन आलू ले ले रहे हो, नहीं दे रहे हो। ए, अबे छोड़। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। छोड़ बे। ए, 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 अरे बाप रे दादा। अरे दादा रे दादा रे दादा। भागो बच्चा, भागो। ए, ए, हमार पानी देव रे। हम बहुत गरियाइब। अरे बाप। पनिया लेके भाग गए। ए भगवान। चलो। आओ, इन्हें मार डाला सार को यहाँ। वो देखो। तोरे बिना मानब ना दादा, 25 कुंटल आलू हमार खराब है का? अबे, अबे, निकल बे। निकल रे, बाहर निकल। ए, बाहर निकल। ए मालिक, इधर निकल। हाँ। ये ऐसे कैसे कर, इधर आ। का भैया? अबे, ये कौन बोतल दिया था? दादा, 25 कुंटल आलू पर डालन, पूरा आलू हमार खराब होइगा, सड़ गा, हाँ? हाँ? बताओ, सड़ गए? हाँ। बताओ का यार, सेठ से कर्जा लिहन रहा, अब बताओ, कर्जा को मैं पटेबे, घर खेत हमार लोगन सब चला जाई। तब जब पूरा बात सुन के जाबे नहीं करबो, तब आलू सरी नहीं तो का बची? साधा पूरा बात कर रहा। बात ई रहा कि ई पानी जे ईमानदार है, जे आज तक बेईमानी नहीं किया, केहू के मार के कुछ धरा नहीं, खाली उनके आलू पे काम करत है। तोहरे जैसन बेईमान के आलू पे नाहीं काम करे। बढ़िया भाई सरी गए। ए, तुम ये ऐसे कैसे नहीं कहा, हम लोग बेईमान तुम्हें लागे थे हो? मने हम करे थे? हमरे बेईमानी करेव, हमरे आलू छोड़ेव, अबही पानी छोड़ के लइ गयो, का तो बेईमानिया नहीं करी थे हो? ऐसन बेहया कहिया तो डूब के मर जाए। ये ऐसे कैसे? ये छोड़ रे। हाँ? चलो यार, बताई, शायद बेइज्जती करते। हाँ? बेइज्जती करते भाई का, चलो, गलती तो होई इनका। ठीक है बेटा। ठीक का होए, अब हमार कुछ ना कह पाए, फैक्ट्री हमार तैयार होए वाली है, अब हमरे साथे दू ठो सैडो चली हैं। ठीक है, तोरा फैक्ट्री माचिस ना मारा तो बता, चल बे कलुआ। लगावा जाए तेल ले। माचिस कैसे मारबो हो? हुआँ हम लगाए सिक्योरिटी गार्ड, बहुत मारी। घर में घुस गया हो। देखो यार, चलो, गलती होइन गा, हमें तो उससे साला कर्जा लेके का जरूरत है? पहले दुइये चार आलू ट्राई करा जाए। यार, हम लोगन लगा था सारी उतार ले दुश्मनी। हाँ, बेकार के, चलो, चलिए बताइए। बहरे मिले तो के गोड़ तूरो खा लेते। हाँ? चलो, घरे चलिए।